हे, कहाँ जा रहे यार? बापा, ये नाश करा, आज हमका फिर मारिस ई। सुनो, घर चलो। तुम अपन काम करो, तुम्हारा आज हाथ पैर न तुड़वा दी ना तो रमाकांत की बिटिया नहीं। देखो तुम्हारा कैसे मारा यार? कराते हैं। कहाँ मारा? तुनु भगवान के डराओ आय, नहीं सरग नरग तुमका ठिकान न लागी। बता रहे हो घर मा फोन करके अपने यहाँ कि हमका मारे ना। मारे नहीं हो, ये देखो कैसे मारे हो, ये देखो मारे हो, हाँ? अरे, मारे नहीं हो। अरे, का कर रही? ले छोड़। छोड़ दो तुम। तू जा, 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 चल जा। भैया, जा के तुम जाओ, ड्रामा ना फैलाओ, जाओ, चली जाओ। जा नहीं रहे, तुम्हारे सामने तो दुर्दशा करा रहे हैं। हाँ, दुर्दशा करा दो हमारी, जाओ। जा बुला लो अपने बाप का, जो सम्मन कटाओ, कटा दे हमारी। का भा लाला, बहुरिया रुकी कि नहीं रुकी? अरे मौसी, हियाँ तो गए उठैया, ओकर रोकी तो है ना। तो कह रही है, अपने बाप का फोन कर दी। अच्छा। हाँ, कह रही है, हमका हियाँ मारे ना। बताओ मौसी, तुम ना होते तो कहे वाली बात रहे? कहे हमका मारे ना, हम का हमारा है? कह रहे नहीं मारे, ऐसी से ताड़े लाग, पाके गुम्मा अपने आप का ऐसे मार रही, ड्रामा फैला दे। हैं? तो हमका तो भैया नौटंकी ना कर, तो हाथ जोड़े तो चली जा, जहाँ जा रही, तो अपन चली गए। हमका गा दिया मारन, हमका हाँ जेका बुला को बुला ला। बताओ लाला, न मारे न कूटे हो। हाँ। और न हक्कानी इतना ड्रामा कर रही है। अब मौसी आर पार की लड़ाई हुई, हमें इनके घर वाले हमें आर पार की लड़ाई हुई, दिमाग खराब कर दी। परेशान न हो लाला, और का कहते, जाए दो। अबहीं देखे, महीना 2 महीना में खुद है चली अइहैं लौट के। कितने दिन रहिहैं मइके में? मौसी, इनका हम रखब ना, ये मान के चलो, हमेशा ऐसे करती है मौसी, ये एक दिन के बात नहीं ना। एक से एक औरतें हैं, न मारे न पीटे हो, और बताओ कितना बड़ा आप लोग लगा रही। मौसी, हर चीज एक जो चीज कहा तो वो पूरा कर दे। आओ तुमका हम दिखाई, सुन देखो भाई, हाँ देखो भाई, कहती हुई झूठी कह रहा है। आओ देखो, ये देखो, वो आम सर रहे, आम सर रहे, देख लो बाबा, मोल चीजें लगी है। हाँ, ये देखो मौसी, देखो, एक से एक साड़ी है धरी। हाँ, ये देखो, जो जो सो कहा सब तुम दुनिया भर के सब आइटम दवाई, खाए पिए के ना कमी, कोनो चीज की कमी नहीं। ऐसी देखो, किचन में यह सब भरा धरा है। ये देखो, देखो कैसे खाना तो बर्बाद करके धर के चली जाती है, सामान खा पिए, सारी चीजें हैं। मौसी, यो समझ लो, अपने जान में कोनो चीज की कमी नहीं रखी थे। जो मान के चलो, जो चीज कहा वो चीज तो सब दिवाई देगा। का हम जानित नहीं का, कितने अच्छे से, कितने रौक शौक से राखत हो, कौनो खाए पिए कौनो तरह की कमी नहीं है। हम सब जानित है, हमका ना देखाओ। जैसन के बात करी, हमका बताओ, कह रहे ये झूठ मूठ का आप लोग लगा रहे, हमका क्या खराब नहीं लगता है? लाला, तुम परेशान ना हो, मइके में कहू कि पार भए का, जो इनके पार होइ जाई। अबहीं दिखे, 2 दिन में आके हियाँ नाक रगड़िहैं। देखो, बर्तन धरे सब ऐसे गंधा रहे हैं। ऐसा करो मौसी, बर्तन धो डारो और उजरे उजरे खाना बना लो, नहीं तो पाखी वाखी लगी है। लाला, हाँ। हम खाना नहीं बना पाइत, न कौनो काम कर पाई, और हमार फूलत ही सांस, तो डॉक्टर मना करे है। तो मौसी, खाना को बनाई? मेहरेवा तो हमार चली गया, खाना हमहू नहीं बना पाइत है। हम का बताई खाना को बनाई? अरे मौसी, तुम्हारे चक्कर में हम लड़ाई करी जा रहा, कहा तो तुम खाना नहीं बना पा, खाना नहीं बना पाओ, तुम लड़ाई करवाओ, जानते हो? कैसी बात कर रहे हो? हम लड़ाई करवावा का तुम्हार? तुम नहीं करवाओ तो को करवाओ? अरे जो बना के देत रहे, चुपचाप खा ले तू, वो माँ मीन में करे कौन जरूरत रही? बेमतलब की बात ना करो, हम जा रहे हैं, हम तुमका भरवा रहे हैं ना, तो हम जाइत है। हाँ, अब तो जइबे करियो। हाँ, अब तो जो करे होइगा, घर में आगी लगा दीन, अब चली जा रहे हो। हम भूल गए ना, तुम कही के लड़िका आए हो, जस मोहार तस टेटवा, जस बाप वैस बेटवा। हाँ, संतोषवा यही खातिर कहत है। संतोषवा कहत है, वो बुढ़ेवा के ना बैठाओ, नहीं भैया पछतइयो, तुम्हारा लड़का, तुम्हारा सगा लड़का हमरे पास फोन करके कहत रहा। वो बुढ़ेवा काम यही है, जहाँ बैठे हुआँ लड़ाई करवाई। तोहिका का कही, संतोषवा का कही, नास काटे का।